कहो यार अभिषेक। हाँ मोटू। यार, कतौ कमाए उमाए चल जाए कि बस ऐसे लफड़वन के न्याय सुबेरे से लाइके संझा तक घूमबे टहर बे? कमाए चले के है तो यार, कतौ जुगाड़े नहीं आए बनता है। हाँ यार, बतिये सही कहते हैं। घरे में सबसे बड़ा हम ही, सबसे बड़ा तू यार लड़किया में। उहे तो यार। पूरा जिम्मेदारी घरे वाले यार चाप के एकदम हमरे तोहरे ऊपर कर दिए हैं। चला यार, कतौ चल जाए, असल में अगर गाँव रह बने, सब कहीं सरबा लोफर है एकदम। सही बात कहत है। धीरे धीरे हमार तोहार गणना लोफड़े में आ गया यार। तो कहाँ चल गया? हम तो यार सोचे गुजरात जाए के। कमवा का करबे वहीं जाए के? भाई तो यार हम तो सही ईंटे अगारा छिनार करे के होए तब चला। लेकिन भाई कम से कम 10-15 हजार रुपये जहाँ मिले हुआँ चला आराम से, ताकि घरे वाले के ऊपर टेंशन ना रहे कौनो चीज के। 10-15 हजार रुपया आजकल मिलबे करता, ईंटे अगारा करबे ना तबो मिले। ईंटे अगारा? हाँ। यार ईंटे अगारा। एक दिन 500 देते। 500? यार पता पाए है यार। का हो गोधन मोटू? का यार निरहू भैया? आप ये बैठ करता हो? इहे यार, जवइया हर गई कमाई यार। सोचत हई चला जात जाए, निकल कर जाए, कुछ सरवा समझाई में नहीं आवत बाटे। ये गाँव में रहबे अगर में, तो सब कहत है लोफर है, सरवा हे कर, हो कर, दारू पियत, गांजा पियत बा। कौनो मतलब है यार, निरहू भैया। अब उल्टा ही सीधे सोचत है। सोचे वाले बात सही सोचत है। अच्छा, एके बताओ, कति पढ़े आत गया? हाई स्कूल तक। का हूँ करवा जाए के? जा, जौन काम रहे, वो करब। काम जाब, हुआँ नौकरी थोड़ी न करबा जाए के। हाँ। बस ठीक ही रहे। ठीक का कटहर रहे, जाबा वही ईंटे गारा ढोबे, ये तो बुझे छोट का दुनू जने, छोट छोट है। का करी? सीमेंट के बोर लाद दहिने, और जाबा सावर लटकउबा और छोट खोज जाबा। अब कुछ तो करे नहीं पड़े यार, न करे फिर घरे वाले हम गाड़ में लात मार कहीं जा, सारे भाग जा घरे से, घरे रह गए, जा यार। देखा। खाना पीना वैसे ना देते सही से। ले, बिना खाए पिए तू ना बाटा ना। अरे, जब कमात तब तो और बढ़िया देही ने। पहले सुनो, देखा, तो ओकर सबे के हम एक जुगाड़ बतावत बाटे। जुगाड़ यार, कुछ दिन बतावा यार, मूड ऐसे तरह खराब है, तो जुगाड़ बतावा। तो जुगाड़ सुनबा ना पड़े, तो हम मूड गाड़ कुल खराब ही हो जात यार। सुना बा भाई, तो टटुआ जाते हैं। देखा, शहर जाए से बढ़िया, हाँ। तो ओकर सबे के हम एक ऐप बतावत बाटे। ऐप? ओमन खाली 59 रुपये खर्चा करा, पेला 1 करोड़ रुपये। ए, देखा, गुटखा खाए सरवा 1 रुपये बटबे न के सन के पास। रिचार्ज कैसे कराओ? रिचार्ज, यार, रिचार्ज बातें छोड़ा यार, गुटखा खाए सरवा 1 रुपये बटबे न के, 59 रुपये बता रहे हैं। मतलब, 59 रुपये में 1 करोड़ कमाई लेबा, उ गलत है। का? सरवा जाके हम मरवाउबा, तब 500 रुपये पउबा, उ सही है। का यार, तू तो और बता, बता। एक बात है यहाँ। हाँ, बतावा तू। बस खाली मोबाइल निकाला, बैठे बैठे आपन ऐप है ड्रीम इलेवन। Dream eleven? ओको जानत कितने जने खेलते हैं ना? हाँ। का जने कई करोड़ लोग खेलत हैं ना, और जाए के सक्सेस एकदम पूरा फुल होत हैं। रोज एक दो जने रोज करोड़पति बनत हैं यार। हाँ, वो के करोड़पति बनत है? हे, इनका सब एक है बतावत बाटी, हाँ। जात हैं शहर, हाँ। जहीं वही 12 घंटा खटिही, तब वही पहले दिन में कितना? 400 रुपये, कहूँ 500 रुपया। 500। और महीने के कितना हुए? 15,000। हाँ। और रूम में भाड़ा देबे 2,000, तोहार खोराकी के बचे खुचे लग जाए पूरा 5000 रुपये पहुँचबे। हाँ। से कमाई जाते हैं का? हाँ, कमाई जाते हैं, का नहीं कोनो नौकरी पा जाते हैं, हो जाए, कोई ईंटा गारा कर ही बस और कुछ कहीं नहीं है। यार, जब कमाई चलत बता यार, हमरे बाबू बहुत बिगड़त हैं यार, कमाई जाए भी यार, हम चला, चला। अरे, चल बे। हाँ। कमाई उमाई जाए, चला, तीन जने हो गए। हाँ यार, सबसे बढ़िया है। ठेका ले ली अपनों से ना। हाँ। हाँ यार, हे, कमाए उमाए जा, जा। हाँ? यही तोका से बताते खियाए पर। 59 रुपये खर्चा करा, तेरा 1 करोड़ रुपये। 59 रुपये? हाँ यार, ड्रीम इलेवन पे। ये 1 रुपये जेबा में है ना, 59 रुपये कहाँ से पाओ? अरे राजू, कहूँ से इधर उधर कह के है, गेहूं बेच दा 2-3 किलो ले यार। तू उधार दे दे 59 रुपये। ले ले, हम यहीं से ले लेके जीते के बाद भैया आधा पैसे लेबे। चला ठीक है, अब आधा मिल जाए। एक के जाए 59 रुपये लगे कि, देखा, किस्मत की बात आए भाई, हाँ। रोज दुई तीन, रोज करोड़पति, रोज करोड़पति बनत है। क्या बात करे? कसम से के जान, ऐपो बनाई ले जा, के जान, तोहर 3 दिन में सगा किस्मत चमक जाए। का किस्मत चमक मतलब जाए? रोज लगावे पर 59 रुपये। रोज लगावा यार। कौन ऐपो है? Dream eleven. Dream eleven? हाँ कैसे यार। खेल जाता है? देखा, रुका, तोका बतावत है मोबाइल में यार। बतावा यार, रख के यार, बढ़िया मोबाइल है अब मोबाइल पहले, हाँ यार। मतलब ये 59 रुपये रोज कहाँ से आए यार, यही ना समझ में देखा, आए। कुछ आया, पर रुका के डाउनलोड कर रही है। हे या देखा, डाउनलोड हो गया, देखा। हाँ। आराम से गेहूं बेच दे, नाहीं चाउर बेच दे, नाहीं बाबू के जेबा से 59 रुपये ले ले यार। जब जीत जाबा, बाबू क्या हलाल बाबू 59 रुपये तोहार हम लीन रहे, ड्रीम इलेवन लगा रहे हैं, 2-4 हजार और दे दे बोनस में। तू खुश रही, तू खुश रह पा। और किस्मत एकदम चमक गया राजू तो। सही कहता यार, रोज खाली 59 रुपये हेरे के है ने। 59 रुपये हेरे के है बस। 59 रुपये हेरे ले गया। पता लगा, आज लगाया, आज वो जीत गया। सही कहता यार। ध्यान दे दे अपन बाबू यार। किस्मत वाली बात है यार, किस्मत वाली। अच्छा, 1 करोड़ मिले थे। पक्का 1 करोड़ मिले यार। तब तो यार मजा आ गया यार, डाउनलोड करवाओ यार हमारे। यही में यार हमारे वाले कर यार। यही मिले यार ऊपर। हमारे वाले का कहाँ से होए? क्या बात है, हाँ, पकड़। ए, हमारे वाले का डाउनलोड होता है, डाउनलोड। जा, वो सब जा, क्रोम पे जा, तू कर मारा, ड्रीम इलेवन। रुको। हाँ। और देखा? रुक जा, रुक। ड्रीम इलेवन है, 1 करोड़ जीते वाला। हाँ, हाँ, मंगाओ तो। ये आ देखा? हाँ, हाँ, ये वाला ऊपर वाला है ये। हाँ, ये। बस, डाउनलोड होता है। होता है। हाँ, भाई कैसे खेल जाए यार ये? देखा यार। सिखावत रहा यार, हाँ, इनमें देखा ना, वो देखा। हाँ। ये देखा। तगड़ा पॉइंट बना, हाँ। ले हाँ, 1.5 करोड़ सुबेर भवा, आराम से मैच जो कि खत्म होई पारी, हाँ। तुरंत मैच बंद करके, ताकि नीचे मोबाइल डाला, ओकर बढ़िया सोवा राजा के नहीं। सबेरे तक आ गया ना? सुबेर भवा मोबाइल खोला, कि आज तोहे घर लगे पहुंचे कहीं सूरज भाई, मोटू भाई, गोधन भाई, 1 करोड़ जीत गया। 1 करोड़ जीत गया, पार्टी उल्टी होई। अरे, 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 रुको पहले, अब हम जाए मैंने बाबू से 59 रुपये मांगे। हाँ, जा। जल्दी से अपने मोबाइल में डाल, मैच लगा ली ने। हाँ, मैच लगाओ। अब भाई हम जाते हैं। शहर वहर जाए के कर, हम कत्ता यार, शहर वहर में आज मैं कत्ता ही नहीं जा। आज हमार मोबाइल। आज सरवा कौनो कीमत शहर परदेस जाबन करब। और चल, चल, चल। ये शुरू होने वाला बात है। हाँ, खुल जाए। जात है गेहूं बेचे अपने घरे से। चल मोटकू, चल, चल जल्दी। हाँ, हाँ। प्लेयर बनवे के है, चलते हैं, प्लेयर बनवे भाई। बाबू, ए बाबू। का हुआ रे? रस उठाता? हाँ, बताओ, का बाबू, बात? तू हमका रोजा ही कमाए जे कहत रहा ना? हाँ, हाँ। बाबू, देखा, एक ठे ऐप हम लेके आई बाटी। कौन है भाई? Dream eleven. ऐसी का होत है? ऐसी बाबू, 59 रुपये लगाओगे, 1 करोड़ जीत जाएगा। कहाँ बात करते हैं? एकदम सही बात करता है, सब खेलत है, सब जीतत है रोज। एक काम कर बाबू, हाँ। हमका 59 रुपये दे, हम मैच लगाओ बाबू, अगर जीत गया ना, तो का 59 लाख दे दे। बाप रे, ले, ले भाई, अब नहीं देते हैं यार। हाँ बाबू, दो तो। ले। अब भाई, ये का हम भराई पहले मोबाइल में, ओकरे बाद मैच लगाई संझा के। सबेरे मिले बाबू, सबेरे जहाँ तक आए तो का 59 लाख रुपये देब हम, और जो मत 1 करोड़ में हम दे। पक्का ना? पक्का बाबू, है या जहाँ हम आए, तहाँ मैच लगाए, तहाँ जीते। आवत है, आवत है। ठीक, जा। भिनसार होइ गए, लइया हमार 59 लाख रुपये। अरे बाबू, विश्वास माना बाबू, 11 प्लेयर रहे ना, हाँ। जौनन से 10 प्लेयर बाबू एकदम अच्छा खासा पॉइंट दे। अच्छा। बस जेका कप्तान बनाए रहे हैं, हाँ, हाँ। वही बाबू 3 रन मार के आउट होइ गयो बाबू, वही खाली 6 पॉइंट दे बाबू। बस ये जान, अगर वही कप्तान चल गयो होत बाबू, हाँ, तो हाँ। कसम से कहा था 1 करोड़ हम जीत जाए। अच्छा। 1 करोड़ जीत जाए तो बाबू, एक टीम में बाबू समझ नहीं मिलता है। तब? जैसे कहा थे बाबू, अगर पाँच छह टीम लगाई, हाँ। तो कसम से कहा थे एक टीम तो पक्का है निकल जाए। निकल जाए। एक टीम पक्का है निकल जाए। अगर 500 रुपये हो देते बाबू, पाँच छह टीम लगाए थे, कैसे एक काम कर ले, 500 में पाँच टीम लग जाए ना? आराम से बाबू, पाँच टीम लग जाए में। ठीक है, तो लगाओ, हमारे तरफ से पूरा सपोर्ट रहे, जितना चाहे उतना पैसा देब, लेकिन जीत के दिखाया एक दिन, बता देते हैं। जीत के दिखाओ बाबू, जीत के दिखाओ, टेंशन नहीं, 1 करोड़ जीत के दिखाओ, करोड़पति बन के दिखाओ। ठीक है, ठीक है। एक पहले जाए सुनील से भेजवाई, तो ओकर बाद लगाई। ठीक है, जा। अरे सरवा, हमारा ही किस्मत ये झंड है क्या? देखा, सारे करोड़ करोड़ रुपये जीत जीत कुल भाई लेता है। हमार कितना का रे? हाँ बाबू। जीती कि नहीं एको टीम? अरे बाबू, पाँच टीम लगाए रहे हैं। हाँ। जौनन से एक टीम के 59 रुपये लौट गए बाबू। अच्छा, अच्छा, एक 59 रुपये लौट आए। 59 रुपये एक टीम के लौटी, बाकी जौन चार टीम रही, हाँ, हाँ। उमें एक टीम में तो दो बॉलर गड़बड़ाए देहेन। अच्छा। एको विकेट वही ना ले हैं, जौन ना ले रहे, उधर सारे कुल विकेट लाई ले हैं। आ एक ठोरन बाबू रसलवा गड़बड़ाए दे। ई के है? अरे इसने मुर्गा हो बरवा वाला के मिल गया, वेस्ट इंडीज खिलाए, बहुत बढ़िया खेला था। ओका बाबू हम लीने ही ना रहे बेचारा के। तो सरवा अर्धशतक मार दे, तीन विकेट लाई लिया, ओका हम टीम में लीने नहीं रहे। अगर लीन होई पक्का रहा, 1 करोड़ जीत जाए बाबू। तो मतलब आज कहूँ कुछ नहीं बा? वही 59 रुपये लौटी है बाबू, 500 रुपये लगाए बाबू। एक काम कर, चल दुई बोरा गेहूं देते ही। हाँ? दुई बोरा गेहूं देते ही। हाँ। 2000 रुपये होए। आज बाबू तब तो 20 टीम लगा ले। हाँ, तो 20 टीम, 25 टीम, जमा लगा लगाओ, लेकिन करोड़पति जरूर बने एक दिन। ये जान ला बाबू, अगर पाँच टीम ना निकला, एकदम जान ला छुए के लौटी है, पाला छुए के लौटी है। अच्छा। तो 20 टीम अगर लगाओ तो पक्का है पाला पाक है। ठीक है, चल, बुलाओ बनिया के, नहीं तो साइकिल ले जा, बेच के आओ। साइकिल लदावा, हम लग गया तुरंत बेच, कैसे नहीं डराई ले पैसो है। ठीक, ठीक, आओ। आवा तो लदावत बताई। बिने सारे करोड़पति बने छोड़ा बना। उठावा, उठावा। हमरे लगवाओ यार। ला, ला। अब एक थाम ला। एक काम कर, साइकिल खराब बाटे। हाँ। पहले का बेच के आवा, तब दूसरा लाई जा, ठीक है? ठीक बाबू, ठीक। केकरे खिए बेचबे? केकरे खिए बेची? विनोद बनिए खिए बेचे, ठीक है? उसे वीडियो बहुत बढ़िया देखत है। चला, ठीक। ठीक है, जा। अरे, सामान के ले जा। पैदल ही जाओ ऊपर रे। जा, जा, जा। का बरे, का रोवत है? अरे तो कुछ बताओ बे। अरे बाबू, का बताई बाबू? हाँ, बताओ। दुइ बोरा गेहूं बेचे बाबू, ड्रीम इलेवन टीम लगाए बाबू। एको ना टीम जीत तोहर। अरे बाबू, का बताई, पाँच टीम में तो जेका वाइस कप्तान बनाए रहे हैं। हाँ। ओकर सबेरवा लगा के छोड़ दे। सजोग जब मैच में शुरू हुआ, देखे बाबू, खेलता ही नहीं रहे, पाँच टीम तो इसे नहीं जान ला रही है। अरे तू देखे ना ससुर पे करूँ। अरे जब शुरू हो जाए तब कुछ ना हो पावे, शुरू होई से पहले जवन हो तो जब शुरू होई हो तब देखबे करे वाइस कप्तान खेलता ही नहीं है। चल ठीक है, मोर रोवाली कोनो बात ना बाटे, हम और बाबू, ये जान ल बाबू, का बताई बाबू, बस यस दयाल के कहे छोड़ देन बाबू। अच्छा। अगर वही कैच ना छोड़े होते, हाँ। तो कसम खा गई बाबू, आज हम करोड़पति भा होई। करोड़पति भा होई बाबू, बस वही एक कैच की वजह से गड़बड़ाई बाबू। ठीक, ठीक, सुन, कोनो बात नहीं है, गड़बड़ाई गए। हम कहा तही हम तोरे साथे बाटे, कोनो दिक्कत नहीं है। चल, जवन 5 बिस्सा रोड किनारे बाटे, बिगड़ डारे खातिर जोताए बाटे ना, हाँ। चलते ओकर बेच देते। जितना होते मोबाइल दो तीन खरीदे, मोबाइल खरीद ले, और जितना टीम बने, पूरा टीम बना दे पूरे पैसा का। सही ठीक है? बाबू? हाँ, चला। सर, सर, सही खेतवा बेचबा? बिल्कुल, बिल्कुल, चला भाई, बेच देते ही, जितना पैसा मिले, दो तीन मोबाइल खरीद ले। हाँ। ठीक है? और जौन पैसा बचे, पूरे टीम लगाई जावा। कुल मोबाइल में टीम लगाओ, कुल मोबाइल में टीम लगाओ, बेकार टीम निकल जाए। हाँ, तो मैंने कहा कि निकल भाई। बेकार पक्का निकल जाए बाबू, अगर खेत बेच देता है, तब बिहान सवेरे करोड़पति रहबा। चला तब। आवा चला। चला, चला। जल्दी बोलावा गाहकी, पहले खेत बेचा सारे की। गाहकी बोलावा तही। आवा। ला, 1 लाख रुपया है। तोहार जमीन बंजर है, 20,000 बिस्सा है। अरे, ऐसे ज्यादा ना लागे यार। ऐसी ज्यादा ना लागे, एमन कुछ होत होत नाहीं। अरे यार, 22,000 लगाई दे। 22,000 ना लग पाए, 20,000 लेबे के नाहीं। नहीं बाबू, ले बाबू, 20,000 रुपये ले, 1 लाख आए और ए मोर सुनो। हाँ। एमन कुछ धान ओन ना लगाए अबकी। अरे नाही, जब पैसा आए भाई, तब कहाँ धान लगाओ, हाँ, अब हमार हो गया है। ठीक है, ठीक है। बिजरा जिन डाले हम। अरे कुछ ना यार, खाद ओद मन सब देखा, देसी खाद छिटवा दे रहे, कोनो दिक्कत ना है। चला ठीक करे, ज्यादा दे पैसवा, दिक्कत जिन ला, खदियो दे दे। अरे ठीक है, कोनो दिक्कत नहीं। तब चलिए हम। हाँ, चला। जा, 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 जा। चला ठीक, जा। चलो। बाबू, हमका ना बता। बाबू, ये जान ला, 1 लाख रुपये तक जात है इतने के। बिहाने जहाँ 1 करोड़ जीते ना, इनका 2 लाख दे, तुरंत खेत आपन ले ले। और हमार बात सुनो। हाँ। खास तरह से ध्यान देहा, कारण कि खेत तक बेच दे बाटे, दुइ बोरी गेहूं बेचे, खेत बेच दे बाटे, लेकिन जीते जरूर जाना, करोड़पति जरूर बने ड्रीम इलेवन, जान ले। ए, बने बाबू, जहाँ है या मोबाइलिया में डाले कुल पैसवा, जहाँ दू ठो मोबाइलिया और खरीदे, तहाँ टोन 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 लगाए कुल एकदम जान ला, गेमा गेम, गेमा गेम, टीमा टीम, कप्तान कप्तान, सारे के 1 करोड़ रुपये कैसे ना आए? चलो। आवा, चलो। आवा, आए 1 करोड़ रुपये। सूरज, हे सूरज, कहाँ बाटे रे? ई ससुर लागत है कल 1 करोड़ जीत के रात में ड्रीम इलेवन पैसा लगा रहा है 1 लाख, ती रातों रात गायब होइ गवा। गहो शहर में अपन शादी बियाह के घर बनवा के हुई रहे। अगर ये ऐसे करते बाटे हम तो बर्बाद होइ जाबे। कुल तू हेर लेहे बाटे, यही घर बाकी बा हेरे के। एमन हेर ले तब बताई। सूरज, ए सूरज, तो ए ससुर यहाँ लुकान है तू, 1 लाख रुपये कमाई के? का बोले? जीती कि ना जीती एक टीम तोर? हाँ? के रोवत है बताओ बे? बाबू, एको टीम ना जीती बाबू, 1 लाख रुपये बुड़ के बाबू। एको टीम ना जीती? एको टीम ना जीती। अरे ससुरवा, का बताए करे सारे, तोहका कहाँ जब पता ना रहा है, जब हम तू ड्रीम में खेल लगा दे, पैसा दे तू। 2 बोरा गेहूं बेचवाया, 5 बजे खेत बेचवाए दे है, 500 रुपया दे, फिर 100 रुपया दे। एको टीम तो ना जीते। पहले बताओ, कौन तोका धार दिखाए थे? कौन दिखाए, पहले बताओ। बाबू, निरहुआ सिखाए थे। निरहुआ सिखाए थे? तोका सारे कोनो काम धंधा बाटे, बस ये दिन भर ड्रीम इलेवन खेले बा, और तू बर्बाद कर दे। कहे ना कि 59 रुपये लगउबे, 1 करोड़ जीतबा। और हमसे कमाई जात रहे, लेकिन नहीं रोके, न कहेन का तो जाओ आज ही, चलो ड्रीम इलेवन लगाओ, मैच में जीतबे 1 करोड़। चल पहले निरहुआ के का सारे काज बताए थे। चल, ठीक है, तुमका पता नहीं रहता है। तू ससुर ड्रीम इलेवन खेले के चक्कर में मारा पूरा खेत बारी हमार बेचवाए दिहा, तोका कौनो काम धंधा ना रहा है, बहरे चला गया होता, कम से कम सामान वामान होता, ईंटे गारा कीन होता, तब कम से कम कुछ ठीक ठाक आता ही। अब ना खेला बाबू, अब ना खेला, हमको छोड़ दो बाबू। अरे ससुर, अब का न खेलबे, अब तो कुल निपरवाइन दे। यह एक घर बचा रहा है, यह वजह से तोर गहने घर में, तोरे चक्कर में तोर घर गहने घर उठा, गहने का खाबे पीबे, बर्तन वर्तन कुल बेचवा दिया। हमको छोड़ दो बाबू रे, भाई, आय, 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 आय। का छोड़ के मन तो का सारे कीन खत्म ही करी तोका जो है। मार एकदम। ए भैया, एका बने आ सारे का। अरे भैया, का बताई साहब, पता नहीं केकरे चक्कर में पर सरवा ड्रीम इलेवन खेला जा रहा है। पूरा सरवा एक घर आई है, घर सरवा गहने रखवा दे, खेत बारी कुल बेचवा दे। हाँ। कोई ये कटोरी ना कुल बेचवा दे, का करी अब हम? इहो, ए, नहीं, दिखाए रहे बाबू, नहीं, हमको बता दे, नहीं, कुल हमरे बेटे बर्बाद कर दे। किसान हमको बर्बाद कर दिया बात है। अरे भैया। 2 बोरिया गेहूं बेचे, 500 रुपया दे, फिर 5 बजे खेत बेचवाए दे, लेकिन तब वो कहा, ये हार गए, वो हार गए, ये ना चले, वो ना चले। अरे भैया, उसने सरवा ये बतावत रहा, सरवा हमारे एक साइकिल रही, जात रहे चाय पिए, सरवा साइकिल ये हमारे बेचवाए दे, कुल तो बेचवाए रहा, चला तो कोनो टेंशन नहीं आ रहा, लेकिन सरवा एक साइकिल हमारा ओका सरवा बेचवाए दे। अरे, ड्रीम इलेवन चक्कर में का बताई यार पहले भैया। हमार बात सुन, आज के बाद ड्रीम इलेवन पे कब्बहूँ गेम खेले जिन, बताइ देते हैं। हाँ, ना खेले। अबे मोबाइल ना बे, अपने सबको डिलीट मार। कार पकड़ दे बाबू, आज ये सब खाली एक जुआ है, जान ले, सबको बर्बाद कर दे। करोड़पति के बने के चक्कर में आज हम सब रोडपति बन गए। भिखारी बन गए, भिखारी। हाँ, तो कुछ बा? अब भाई डिलीट कर सब डिलीट कर बे ओकर। एकर सारे मोबाइल ये कहाँ गए? डिलीट हो बाबू हमारे गेम से। ध्यान दे, बस कभी डिलीट में देखे ना चाहे मोबाइल में, ध्यान दे। हाँ, अब ना खेले बे, कभी ना खेलो। तू जीत गेले। अच्छा, सुन, तहूँ मोबाइल निकाल के डिलीट करवावा तुरंत। पहले छोड़ दे। हाँ, हम कब्बे मार खाए पहले कह दे रहे हैं। अरे चच्चा का बताई, सब एक फालतू गेम है, गेम के चक्कर में परे जिन दोबारा, ठीक है? फालतू है ये, अब जा, जा, शहर का तो कोनो काम धंधा कमा धमा आगे बढ़े की आगे तो इनका खोल दे बड़का बाबू। क्या खोल दे? इनका तो हम से जा कमाई या बम्बई। चला जा, जा परदेस, को बढ़िया कमा जा, जा। हाँ। संगे छोड़ दे जा, सब ठीक है, फालतू वाला चीज मत करे जा। गोधना साहब कुछ ना बेचे से। हाँ। चलो, को लेके सहारिया को सब। सब लिए चलो, सहार भाई कमाए चली आवा। अरे भाई, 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 भैया, अरे ध्यान दे कि भैया, ये सब जवन ड्रीम इलेवन जे बर्बाद होता है भाई, छोड़ दे जा, ये सब एक फालतू गेम है। भैया, ड्रीम इलेवन, ठीक? इलेवन जिन खेलत जा, ये सब 49 रुपये चक्कर में धीरे, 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 धीरे तो कहते एकदम रोडपति बनाए दे, एकदम जवन 10-20 रुपये रहा जेब में ना, वो सब निकाल ले ड्रीम इलेवन वाले। भैया रे, हमरी सब के लिए आए। कुछ हाथ ना आए। तू तो रोडपति से का बताओ, का बात सर जी? रोडपति। रोडपति बन गया, करोड़पति से। इनका तो देखा। लेवन, लेवन चक्कर जिन परा भाई, जौन कमा धमा दे, चमार कमा धमा दे, एवं 150 बचा रहे ना, तो एक चक्कर में जौन 150 एवं राख जाए, वो चला जाए। पूरा जात रहे जी बढ़िया, ओकर सब डिलीट फिलीट कई भाई, जब कमाए धमाए शुरू कर देते, अब नहीं ऊपर से चली कमाए। अब तो जाबे कर ससुर रे। भाई, अरे अभी कमाई है, सो ड्रीम इलेवन बंद। हाँ, सब बंद, अब चला, जुआ वाला गेम जा, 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 जा।